बनौते। अरे चूल्हा चौका करब नाही, चूल्हा चौका करब नाही, ना मांजब बरतनवा, दहेज दइके गिनले बानी तोहरा के सजनवा, दहेज दइके गिनले बानी। हाँ बहिनी, वहाँ कहावत हइये। अब दहेज दिहिन बहिनी फोर व्हीलर, चरि चक्का पाइन है। हाँ बहिनी, लइके आई अपने मइके से, हमार बेटवा लव मैरिज करिस है। तो बहिनी, अब खाना बनावे के नंबर हमार है, हमहिन बनाए बनाए पतोहिया का लिलाइत है। ये क्या बोल रही हो मम्मी जी, आपको ऐसे बात करनी चाहिए? हाँ अंग्रेजी पतोहिया, अब का बात करी, जौन है कि जौन है तो वह है तो कही तो। ए अंग्रेजी पतोहिया, अब तोहिका चूल्हे में खाना बनावे नहीं आवत ही, हमरे घर में चूल्हे में बनत है। तो बहिनी, जौनी तना चरि चक्का ले आई रहा अपने नैहरे से, वही तना गैस सिलेंडर चूल्हा ले आती, वही बनावा करती खाना। ओहो सासू मम्मी जी, बस इतनी सी बात? अरे मेरा पापा सब इंस्पेक्टर है, गैस चूल्हा क्या कुछ भी दे सकता है। आप बोलो तो सही एक बार, लेकिन हाँ, खाना बनाने की जिम्मेदारी तुम्हारी ही है। वो तो मैं इस कुरिया छप्पर वाले घर में इसलिए आ गई हूँ क्योंकि मैं तुम्हारे बेटे से बहुत प्यार करती हूँ। तुम्हारा बेटा है ही इतने होनहार, क्योंकि मेरे पापा के साथ जॉब करता है ना वो, उससे मेरे को प्यार हो गया था। मेरे पापा की गाड़ी का ड्राइवर है वो, इसलिए मेरे को प्यार हो गया, मैं आपके घर चली आई। बाकी काम करने के लिए सासू माँ थोड़ी ना मैं आई हूँ। हाँ पतोहिया, गलती तो हमरे बेटवै का है, जौन तोही बा लोभी गवा है, जिद कर लिहिस ही कि हमका बियाह कराओ नहीं तो हम भागी जाबे घर छोड़ के। तो बिटिया कराई दीन पतोहिया, बाकी हमार तुम्हार कौनो मेल जोल थोड़े है। तुम एक पुलिस वाले के बिटिया ही, हम एक किसान के जौन है घर मा हम पंचे रहित है कुरिया छप्पर वाले, अतना जौन है नहीं ना। अब चलो कौनो बात नहीं ना, अब खाना पीना धीरे धीरे कही तरह बनावे सीख ली, आखिर पतोहिया ही। अब बूढ़ बुढ़ापा हमार आए रहा, कहाँ तक आखिर हम बनौबे? अरे तो सासू मम्मी, नंद जी क्यों है? नंद जी से कराइए ना काम। आखिर में कल ससुराल जाएंगी, उनकी शादी तय हो गई है, ससुराल जाएंगी तो फिर कैसे खाना बनाना आएगा? उनसे करवाओ ना काम। अब देखो, मेरी तरह थोड़ी ना कि नंद जी भी चार पहिए की गाड़ी लेकर जाएंगी अपने मायके से दहेज। इतना सारा दहेज कहाँ से लाओगे आप लोग? तो आखिर उनको तो खाना बनाना ही सिखाना चाहिए ना आपको। अब दहेज तो दे नहीं पाओगी, तो काम तो ससुराल में करना ही पड़ेगा। अब मैं दहेज लेकर आई हूँ, तो मैं थोड़ी ना काम करूंगी। अच्छा ठीक है, ठीक है, ज्ञान ना बघार। ये वहाँ जौन दुपट्टा डारे है, जौन वैसी पल्ला नीचे गिरत, वही के उठाए के अपने सर पर से ओढ़ ले। गाँव गौतरी के मनई यही कि आवत जाती, नहीं कहिहैं कि चलो मान लिया अंग्रेजी पतोह है, बड़े घर के है बिटिया, लेकिन थोड़ा मुड़े पर से ओढ़ लिया है तो इज्जत बेइज्जती मान सम्मान बना रही तोहरो हमरो। ओहो सासू मम्मी जी, हम इतने बड़े घराने की लड़की हैं, हम यहाँ घूंघट ओढ़ने के लिए थोड़ी ना आए हैं गंवारों की तरह। अरे 24 घंटा घूंघट मा सासू जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हई, इतना सासत सहब ना। अरे सास ससुर के आगे पर्दा में हमहूँ लुकाई काहे, लुकाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई, लजाई काहे। चल बहिनी, जौन मन हुआ जौन कर तोरा, का बताई हम फिर। अभी के आगे कुछ कही तो नहीं सकित है, ज्यादा कहबे तो हमरे बेटवा के खराब लागत है। काहे से कि लव मैरिज करिस ही भाई, अब पतोहिया से बढ़ के अब कुछ थोड़े है कि खातिर महतारी कहाँ देखात है। ओहो सासू मम्मी जी, अब जब लड़का शादी कर लेता है, अपनी बहू ले आता है, तो बहू से ज्यादा प्यार करता है ना, ना कि अपनी माँ से। इतना भी आपको अक्ल नहीं है? अगर आपकी शादी हुई होती, आपकी भी तो शादी हुई होगी, तब तो आप अपने पति से प्यार करती रही होंगी ना, और आपका पति आपसे प्यार करता रहा होगा ज्यादा, अपनी माँ से थोड़ी ना प्यार करता रहा होगा ज्यादा। शादी के बाद सभी लड़के बदल जाते, आपको इतना भी नहीं पता है? हाँ, हाँ, पता है बहिनी, पता है। सब काहे तो नानी बनतू है, यतने की अकिल नहीं कि सास खाना बनाए रही, ला बनवाई लई बैठ के, खटिया में बैठी चढ़िया, बातन के खाली बतासा बनावे जनतू, नानी बनतू है। अगर अतने बड़े बड़वार के घर की पुलिस की बिटिया आई रहे तो हमरे घरे तुमका आवे कौन जरूरत रही? अम्मा, ला हम बनाए लई तो खाना, तो बैठू जाए। हाँ ननद जी, सीख लो, हमारी तरह तुम्हें बैठने का मौका नहीं मिलेगा तुम्हारे ससुराल में, सब कुछ आना चाहिए तुम्हें। हे भाभी, हम आपकी तरह तो हन नहीं भाई, गरीब परिवार से हन, हमका थोड़े तो दान दहेज दीन जाई ससुरे मइहाँ, तो हमका तो काम करइन के परी ना भाई, तो तुम्हारी तरह रानी महारानी बन के बैठ के हम खाबे ना जाए। चलो ठीक है, दोनों माँ बेटी मिलके खाना फटाफट बनाओ, तब तक मैं अपने रूम में जाके आराम करती हूँ, ठीक है? चली गई है। अरे अम्मा, काहे तो टेंशन लियात है? हम बनाए लई था ना खाना, गोबर पाथा चली गई ना, हम कहन गोबर पाथ के आई तो बनाए लई, ना बनावा कर, हमका नहीं नीक लागत कि भाभी बैठी रहा तुम खाना बनाओ। का करी छोटकी बिटिया, अब रहाई से नहीं हुआत कि तोहिन हरहा भैंसी चारा पानी करत, तोहिन जौन है कि गोबर कंडा करे बाहर का, फिर आवत खाना बनाए, त हमका नहीं नीक लागत, यह लागत कि ला बनाए ले, भूखी प्यासी आवत होई, अपन खाए ले बिटिया। आ इन्हों नानी कहिया महारानी जौनी बैठी रहती एक जनी चढ़ी में खोपड़े पर, इन्हें तो टेम से खाना दिए के परत है। अपन ये जान नौकरानी अहिन, इनकी सास ना अहिन। ओम जय जय सास बहू, प्रभु जय जय सास बहू, सास बनावे खाना बहू है 420। ओम जय जय सास बहू, शाम सुबह वो पलंग पे सोवे, शाम सुबह वो पलंग पे सोवे, कुछ भी न काम करे। जैसे आवे हमर बेटवा, जैसे आवे हमर बेटवा, तुरंत किचन मा जुटे। ओम जय जय सास बहू। हाँ? आ जाओ बेटा, उन कह दे भैया, बैठा बैठा खवाई थे, लिलवाई थे। जौन है कि तुम्हारी मेहरिया कहिया बनाए बनाए देई थे, नौकरानी नाहीं। तनख्वाह मिला करत, आधा तनख्वाह हमका दिन करा, आधा तुम रखा, अपनी मेहरिया खर्चा चलावा। आखिर दान दहेज में जौन चीज मिला का हमका दिहिन कुछ, हमरे तो कौनो जौन है कामे आवत नहीं। अब मिली है फोर व्हीलर, तो ओही में बैठ के पतोहिया बेटवा घूमत, यहाँ नहीं कि हमका कबो चाटे फुल्ला खवा लावा बैठाए के हरचंदपुर में जौन है। हाँ? अब क्या कहूँ सासू मम्मी जी को और ननद जी को, खाना बनाना मुझे आता ही नहीं। हमारे घर में नौकर चाकर पड़े हैं, मुझे तो अच्छा भी नहीं लगता चूल्हे के पास में भी जाना, लेकिन कोई बात नहीं, धीरे धीरे कोशिश कर रही हूँ। अभी सासू मम्मी के पास धीरे धीरे जाके बैठती हूँ, फिर धीरे धीरे आदत पड़ जाएगी तो मैं भी सीख लूंगी खाना बनाना। क्या भाभी, खा लिया खाना? अरे नंद जी, प्यार से खिलाया करो अपनी भाभी को खाना। प्यार से नहीं तो हुआँ हम सब खवउबे। कहा बना के दइन दई थे, बैठे बैठे चहलतू है, न काम करे का न धंधा। ओहो मेरी प्यारी ननद जी, मैं इतनी बुरी नहीं हूँ, इतनी बुरी तरीके से बात करते हो आप लोग मेरे से। और कैसे बात करी, कैसे बात करी? बड़ी अच्छी है। हमार महतारी खाना बनावे, हम घर का काम पूरा करी, हमार महतारी करे, आ तुम रानी महारानी तरह बैठ के खाओ। दान दहेज लेके आई तो का करे, हमरे कौन काम में आवत है? बड़े घर के बिटिया आई, अपनी खाती नहीं आई, हमका पंचन का नहीं कुछ मिला जात है। आखिर हमार शादी ब्याह होई तो हमार कौन बड़ा अमीर घर में होई जाए, हमार कौन में फायदा? तुम तुम्हारा नौकरशाही करी। बात तो सही कह गई ननद जी। अरे चित्रांश, आ गए आप? हाँ जी नीलम, मैं आ गया। मैंने सोचा चलूँ आज जल्दी, तुम्हारे पापा से मैंने बोल दिया कि जो है कि सर मुझे जाने दीजिए, आज थोड़ा अर्जेंट काम। मैंने सोचा चलो बाहर से खाना खा के आते हैं। अरे नहीं नहीं नहीं, बाहर का खाना तो मैं हमेशा ही खाती थी जब अपने घर में रहती थी, लेकिन अब ससुराल में आई हूँ, क्या चूल्हे का खाना का स्वाद है, मजा ही आ जाता है सासू मम्मी जब बना के देती हैं तो। हाँ वो तो है, लेकिन मैंने सोचा कि तुम्हारा पेट नहीं भरता होगा इस खाने से, चूल्हे के खाने से, इसलिए मैंने सोचा चलो तुम्हें रेस्टोरेंट में ले जाता हूँ। अरे नहीं नहीं चित्रांश जी, कैसे, मतलब कि हमारा लाइफ चेंज हुआ है तो जैसे है वैसे ही माहौल में जीने दो ना, मुझे अच्छा लगता है, इसीलिए तो मैंने शादी करी है तुमसे, जानबूझ के शादी करी है। मैं महलों में पली बड़ी जरूर हूँ, लेकिन वो प्यार, वो खुशी, वो स्वाद, वो खाना, ये सब कहाँ वहाँ मिल पाया है? भले पैसा ही था तो क्या हुआ? ना तो मेरी माँ थी मेरे मायके में कि कुछ खाना सिखा सके, पापा ही बचपन से पाले पोसे, नौकर चाकर पड़े थे घर में। आप तो जानते ही हो, सब कुछ बताने की क्या जरूरत है। अब यहाँ माँ का प्यार मिल रहा है, ननद जी का प्यार है, आपका प्यार दुलार है, सबका प्यार साथ में है और ससुर जी का प्यार दुलार साथ में है। चलो फिर ठीक है, तुम खुश तो हो ना? मैंने सोचा कई दिन हो गई, तुम्हारा जी उब गया होगा, चलो मैं बाहर से खिला के लाता हूँ कुछ। अच्छा चलो ठीक है, तुम खाना खाओ, मैं हाथ मुंह धुल के कपड़े चेंज करता हूँ। मेरे प्यारे पतिदेव, आपने मुझे क्या समझ रखा है? हैं? आप लोग क्या सोचते हो कि मैं घमंडी हूँ? लेकिन ऐसा कुछ भी नहीं है, मेरे सीने में भी दिल है, सबके लिए प्यार है, नफरत नहीं है। बस यही है कि मुझे काम करना आता नहीं, तरीका पता नहीं, बचपन से माँ नहीं रही और सिखाए कौन, मैंने सीखा भी नहीं। और यहाँ पे आके बस यही ताने मिलते हैं, खाना नहीं बनाना आता है, काम नहीं करवाते, लेकिन मुझे कुछ आता ही नहीं। कोई बात नहीं, धीरे धीरे सब सीख जाऊंगी। लेकिन मैं इतना बड़ा सरप्राइज दूंगी ना सासू मम्मी को और अपने हस्बैंड को और अपने जो है ननद जी को, कि वो लोग ना सब कुछ भूल जाएंगे, खुश हो जाएंगे। बहिनी देखवही त करे आई हमरे बिटिया के रिश्ता लइके, लेकिन एक बात बताए देत बहिनी, वतना दान दहेज हम ना दई पउबे। अरे तो हम कौन बहुत बड़वारे घर से आहिन, तुम्हरे बराबरी के हमहू हन बहिनी। अगर 10 बीघा तुम्हरे खेती तो बहुत ज्यादा 15 बीघा हमरे, अकेल लड़िका हमरे। हाँ तो बहिनी वहाँ कहा कि बिटिया देखावे से पहिले हम पहिले वही ना बताई रही, काहे खातिर नहीं जौन है कि पता चला बियाह तय कर दई तो मांग जात हुए, भैया मंजूरी दतुरिया वाले हम आदमी, कुछ खेती किसानी करी था, कुछ हमरे लगे है नहीं ना। और रह गए हमरे पतवाह के बात, तो पतवाह है बड़े घर के, भले चार पहिया गाड़ी दुआरे भले देखात है, लेकिन वह पतवाह के दान दहेज आए। और का है ना कि लव मैरिज जौन है कि हमार बेटवा कइ लिहिस रहा, ड्राइवरी करत है, उके बाप जौन है कि पतवाह के बाप जौन है कि इंस्पेक्टर है पुलिस मा, तो वही के लगे हमार बेटवा ड्राइवरी करत, तो भाई लव मैरिज होइ गए, अपन बिटिया पसंद कर लीस रहे पतोहिया हमरे बेटवा का। बाकी कहू कहि दिए कि कार देख के हमरे दुआरे आवे अपने बेटवा का रिश्ता लइके, तो हम न दान दहेज दे पउबे। पतोहिया का बात हमरे अलग रही। नहीं, नहीं, तुम्हार बात समझित है। मनई मांगे ना, बिना मांगे न मिल जाए तो वैसे बढ़िया का बात है? का मतलब, बात समझा नहीं ना बहिनी, हम पहिले न हाथ जोड़ के बताए देइत है, दुखधई वाली बात ना रहे, हम ना दे पउबे। पता चले बराती मा यहाँ फिर बेइज्जती करो, जौन है कि काहे कि आजकल गाँवन मा हमरे यहाँ बात बरात आई जात है, फिर दान दहेज मा यहाँ दुनिया का नाम न कुछ, कहीं गाड़ी नहीं दी, हऊ नहीं दी, वहू नहीं दी, आ फिर बरात लौटे लागत। तो बहिनी हम पहिले न बताए देइत, साधारण हम बहिनी बहुत ज्यादा करबे तो एक बेड, बक्सा, अलमारी, जौन नॉर्मल चलत है। अब बहिनी बहुत ज्यादा कइ लियाबे जोर बटोरी के तो दुई पहिया गाड़ी, वह गाड़ी जौन है दुई पहिया वाली, वह 50,000 वाली से ज्यादा न दे पउबे। आओ बहिनी, कैश वैश तो हम कुछ दे न पउबे। अरे बहिनी, आप टेंशन ना लियो, आप खाली बियाह तय करो, बाकी आपका टेंशन के जरूरत नहीं। जो मनई मांगत वही का नहीं मिलत, जो नहीं मांगत वही का बिना मांगे मिल जात। बहिनी, हमका दहेज के कौनो लालच नहीं, ठीक है? ठीक है बहिनी, अब तो बिटिया का अपने बुलाई दिया, तनी दिया से कही थे, बुलाऊ नहीं ना। अरे हम कहा बहिनी, पहिले तय तोरा कइ लई, पोड़ी पक्की कइ लई कि दान दहेज वाला हुआ तो हम पहिले लौटार दई। हमरी बिटिया का दुई रिश्ता हम लौटार दी ना। बहुत बड़वारे घर से बहिनी है, दुआरे जौन कार खड़ी रहत है हमरे पतोहिया के बहिनी, यही का देख के रिश्ता वाले आई जाते बहुत बड़वारे घरन से। अब बहिनी हमारी औकात है नहीं ना तनी दिए के, तो पतोहिया का कार आए तो हम कैसे हाँ कर दे? ये खातिर हम पहिले अब की पक्की पोड़ी करी के तब अब की बिटिया का देखाउब। हाँ तो बुलाए दे बिटिया रे, ले आ बच्ची पानी पत्ता, अपनी भौजइवा के बुलाई ला, वह तो आई ना। या देखा बहिनी, यहाँ आ हमार बेटेवा, पानी दे दे, रसगुल्ला खाए, पानी पिए। बिटिया, भौजी के नहीं बुलाए अपने? अरे अम्मा, वही का तो जनतुआ स्वभाव कहाँ आई। हाँ ले आओ बहिनी, खाए के पानी पिए। हे बहिनी, हमार पतोह थोड़ा अब जनतू है, बड़े बड़वार घर के आए तो थोड़ा घमंडी है। अब हम गरीब गुरबन का कहाँ सुनत बहिनी। अब तुमका का बताई, यहाँ जांघ खोला तो लाज लागत, वहाँ जांघ खोला तो लाज लागत है। अब हमरी समधिन बने वाली तो उन कहे देइत है, हे बहिनी, जब से हमार पतोह आई है, खाना दाना, रोटी दाना सब वही का बनाए बनाए हमहिन पंचे देइत है बहिनी। बड़े बड़वार घर के आए, अब कहाँ कदी दान दहेज लइके आई। लेकिन बहिनी, यह गाड़ी फोर व्हीलर जौन खड़ी रहत है बहिनी, मजाल के एमा बैठा के हमका पच्चे कहीं कहूँ आज तक का गोलगप्पा खवावे लइ गए हुई। अरे टेंशन ना लियो समधिन, अब लइ जइहैं, काहे टेंशन लेतू है? अरे बहिनी, अब का बताई, ऐसे तो सब कहू कहत। खाई ले बहिनी, पानी पी लिया। भैया, बेटवा तोहू खाई लिया, हमार बिटिया बनाई थी। ले बेटवा, खाई ले। हे समधिन, अब तो समधिन बने वाली है, समधिन तो कहिन सकी थे। रसगुल्ला बड़े टेस्टी बनाइस रहा बिटिया। हे समधिन, एक बात अउ कहे का है, पतोह के बुराई ना करा करो। का पता बिचारी पतोह का खाना रोटी दाना बनावई ना आवत हुए, इतने बड़े घर के आए, ना सीखी सोई, नौकर चाकर परे रहे हुइहैं वही के घर मा, तो ऐसे नहीं बुराई करा जात है केहू से। अरे बहिनी, तुम नहीं जानतू वही का, जब से आई जौने दिन से वही दिन से नौटंकी कर। यस तो है नहीं नत्ते बड़े घर के आए, मानित है, लेकिन खाना दाना रोटी दाना बनावे तो मनई सिखौता है बिटिया का यहाँ विदा करे से पहिले। आखिर हम नहीं अपनी बिटिया का यहाँ रोटी दाना, गोबर करकट, चूल्हा लकड़ी कंडा लगवाई बिगवाई निरवाई बहिनी, डलवा कांदा, का नाम है बियाना, कौना काम ऐसा नहीं न, सिलाई गुनाई गुथाई, कौनो ऐसा काम नहीं कि हमार बिटिया न कर पावत हुआ। सब कुछ कुलियाल टोटल सब कुछ सिखाए दीन अपनी बिटिया। चलो समधिनी, रिश्ता पक्का ही समझो फिर तो, बिटिया हमका पसंद है, तनी गुणकारी है तो। बेटा तोहू बताई दे बिटिया पसंद है। हाँ मम्मी, हमका पसंद है। बिटिया तोहू बताई दे, तोहका पसंद है लड़िका? हाँ अम्मा, हमहू पसंद है। चलो बहिनी, फिर हमरी बिटिया को पसंद, रिश्ता पक्का ही समझो। हाँ बहिनी, दान दहेज न दे पउबे, बात ध्यान रख्यो। ए बहिनी, हमरे लगे वत्ता कुछ है नहीं, पहिले नहीं खातिन बताई दी ना। अब लड़की लड़का पसंद, बाकी और हमरे बिटिया में बहिनी कौनो कमी न पइहा तुम। हाँ, कब्बो शिकवा शिकायत का मौका ना मिली, इतना गुणकारी हमार बिटिया है। चलो ठीक है बहिनी, फिर ये डेट वेट फिक्स कराए के अपन निपटवाई दीन जाए दुल्हन कहीं अपन जल्दी से होई जाए बहिनी, हमहू पतोह का जरूरत ही है, तबियत ठीक नहीं रहत है, अपन जौन है कि आई जाए घर संभारी। बहिनी मोटका बच्ची, आज मेहंदी रसम आए तुम्हरे बिटिया का, आ सब मेहमान तुम्हरे घरे आए, आ तुम्हारा पतोह नहीं देखात है कहूँ। हे बहिनी, पतोह के बारे में ना पूछे तब्बे बढ़िया है। अब का बताई वही के बारे में, सबेरे सबेरे कार लइके अपन कहूँ का फुर्र होई गए। वैसे घर से नहीं मतलब बियाह ठना नंद का, का, लेकिन हम गरीबन से वइसे का मतलब, वो अपनेन मा मस्त रहत है। ना तो वही का काम धंधा से मतलब है, और ना तो कौनो परागराम मा शामिल हुए से मतलब है। सब रिश्तेदार आई गए, यहाँ तक कि हुआँ इके मइके तक का हियाँ सब आई गए, इके मेहरी आई गए, लेकिन यह का जानी कहाँ का फुर्र है। अब कुछ कही का कही, अब वही का का नहीं जानी पड़त है, पढ़ी लिखी है। बस हमरी बिटिया का बियाह कौनी तरह निपटी जाए गरीब गुरबा मइहाँ, हमहू पाई छुट्टी। हाँ बहिनी, दो तीन देखुआ लौटी गए, इके पतोहिया के कार दुआरे खड़ी रहत, इके देख देख देखुआ जौन है कार के बहुत बड़े बड़े देखुआ आवत रहे मेरे बिटिया के। अब की पहिले सफाई कही दीना कि बहिनी हम दान दहेज न दे पउबे, कारे पे यहाँ ना बियाह करो, हमार कार नाय ना हमार कुछ आए। त बहिनी अब की गरीब गुरबा का रिश्ता पाएन हम मीडियम अपने तरह, और वही मइहाँ मीडियम मइहाँ बच्ची निपाटे देई अपनी बिटिया का यहाँ। अरे बहिनी, तुम्हरे पतोहिया का किस्मत ऐसी कि कार मा घूमत, आ बिटिया का गरीब गुरबे मा करी रही हो। अरे त बहिनी का करी, अब पतोहिया अपने नैहरे से लइके आई, हमरे लगे कहाँ तउन हम बिटिया के एतना दई दई। होइहैं का करे फिर, जइ के किस्मत मइहाँ। अत्ता जौन है गरीबो नहीं, 10-15 बीघा खेती, और क्या लड़िका, हमारा बिटिया सुख से कमाई और खाई। अरे काकी होरी, अरे मेहंदी लगाई रहे ना, मेहंदी रसम होई रही तो एक गाना वाना गावे चाहत रहा तुमका पंचन का। गाय दे बहिनी, हमरे बिटिया का मेहंदी लागत है। आया है सारा परिवार बन्नी तेरी मेहंदी में, बन्नी तेरी मेहंदी में, हो बन्नी तेरी मेहंदी में। आया है सारा परिवार बन्नी तेरी मेहंदी में। पहली मेहंदी दादी ने पिसवाई, दादी ने पिसवाई, श्री गणेश को चढ़वाई, दादी ने पिसवाई, श्री गणेश को चढ़वाई। सफल हुए हर काज बन्नी तेरी मेहंदी में। सफल हुए हर काज बन्नी तेरी मेहंदी में। अरे बहिनी, लिया बारिश हुए लाग आओ। आ बहिनी, ऐसी यही टेंट उना मइहाँ घुस जावा जाए, ऐसी बरसे दियो। ए बहिनी, अच्छा हुआ ये टेंट घेंट लगवाए लिहे रही, बारिश मइहाँ बिचारी भीज जातइ। भीतरे तुम्हरे जगह नहीं ना। बिटिया रे, काहे टेंशन लिया था बच्ची? अरे एक दिन विदा विदाई सबका लिए परत बाबू। ए बहिनी, वो देखा जाना तुम्हार पतोह आई गे कार से। आई गे होई बहिनी, का करे? के बीत के पतोहन कइहाँ। हाँ, घर मा पीरे वगैरह आराम है, ई नहीं के घर मा रुकाई, कार से घूम के आई हुई चाटी पोंछ के। सासू मम्मी जी। अब का सासू मम्मी जी, सासू मम्मी जी करे आई हो? सबेरन से मेहमान तुमका पूछत, पतोहिया कहाँ, पतोहिया कहाँ? घूम घाम के अब छुट्टी पाए होई हो। अच्छा, तो हमरे बेटवा का लइके गई रहा, इन्हन के नहीं दादा के होश ख्याल कि आज बहिनी का मेहंदी का रसम आए, हल्दी रसम आए, तो घर मा रहे के चाही, चार मेहमान दुआरे। ए अम्मा, काहे गुस्सा करतू अपनी पतोहिया का बेटवा कइहाँ? अरे, अपनी बहिनी खातिन नौलखा हार लिए गए है सोने का, डायमंड का अंगूठी गिफ्ट दिए खातिन। का कहे नौलखा हार हम कैसे यकीन कर ले? जौन पतोहिया हमका जौन है कि एक लोटिया पानी तक का उठाए के नहीं दीस, घर मा खाना तक का नहीं बनाइस, कौनो काम धंधा नहीं छुइस। हमरी बिटिया खातिर नौकर बनाए रही शुरू से, हमरी बिटिया के तौन नौलखा हार और डायमंड के अंगूठी दई। हम पंचन का कुछ समझत है तुम जौन है कि दुलहिन। हे सासू मम्मी, मैं सबसे प्यार करती हूँ, अपनी ननद से प्यार करती हूँ, आपसे प्यार करती हूँ, अपने हस्बैंड से प्यार करती हूँ, अपने ससुराल वालों से प्यार करती हूँ। सिर्फ हाँ, ये गलती है मेरी कि खाना बनाना नहीं आता है मुझे, काम नहीं करना आता है। ए अम्मा, जौन रिश्ता लाग है, वो यही के बुआ का लड़िका आया है तो लगवाइस, तोहइ का पता नहीं ना। का कहे बेटवा, ई के बुआ का लड़िका आए, लेकिन यह तो देखवाही के दिन रहबइ नहीं भई। अरे अम्मा, यही मना करिन ना है, उई जौन है कि लड़िका वालेन से कि हमार नाव ना लिहो। अब रिश्ता तय होइगा, लड़िका पुलिस मा है, तुमका पता नहीं ना। उ तो झूठ बोले कि हमरे 15 बीघा खेती है क्या लड़िका, लड़िका क्या जरूर, लेकिन लड़िका पुलिस मा सरकारी नौकरी है। ए अम्मा, अपनी बहिन के किस्मत खुलि गए, हाँ, तुम्हरी पतोह की वजह से, नहीं इतने बड़े घरन मा रिश्ता लागी पउतइ, कबो दान दहेज दई पउतू। लेकिन बेटवा, चलो मानी तो पुलिस मा है, लेकिन इतना दान दहेज कसक दई पावा जाई फिरी? उ तो ऐसन थोड़े कैले हैं। अरे सासू मम्मी जी, आप क्यों टेंशन ले रही हैं? हमने गाड़ी बुक कर दी है। हाँ, हमने वोडी गाड़ी बुक कर दी है और कैश 1 करोड़ रुपया दे रही हूँ। हाँ, मेरे बैंक अकाउंट में जमा था, मेरे डैडी ने जमा किया था। और क्या नाम है, सारा दहेज मैंने बुक कर दिया, आपको टेंशन लेने की कोई जरूरत नहीं, गेस्ट हाउस बुक कर दिया है। देख लिहा बच्ची, जौने पतोहिया से इतना नफरत करतू रही, वह पतोहिया आज तुम्हरे बिटिया के जिंदगी बनाई दिहिसी। अरे पतोहिया, हमका माफ कर दे, हम तो तोइका बहुत नफरत करित रहन, सोचित रहन, न तो खाना बनावे दनावे आवत, न तो कौनो काम करत है, लेकिन काम तो नहीं करे, लेकिन इतना बड़ा उपकार जौन कर दी है, वो कबो हम एहसान चुका न पउबे रे पतोहिया तोरा। अरे सासू मम्मी जी, आप ऐसी बात करती, एहसान चुकाने की क्या बात है? वो भी तो हमारी ननद है ना, मेरी बहन की तरह है, आप ऐसे बोल रही हो। हाँ, सिर्फ इसके बदले में एक चीज जरूर आपसे मांगूंगी। अरे पतोहिया बोल, जौ हमसे होई सकी जरूर द्याबे जरूर। और खाना बनाए के द्याब तोही का पतोहिया। ई एहसान तो हम जिंदगी भर न भूल पउबे, इतना बड़ा उपकार हमरी बिटिया के साथे करिसी। मम्मी जी, बस आप अपना आशीर्वाद और आप अपना प्यार ऐसे ही बनाए रखो। मुझे ना बहू नहीं, बेटी की तरह मानो। हाँ, ठीक है मम्मी जी, मुझे ना बचपन में मेरी मम्मी जी खत्म हो गई थी, तो मुझे माँ का प्यार नहीं मिला है, तो आप सास नहीं, मेरी माँ बन के रहो, मुझे बहुत अच्छा लगेगा। और हाँ, चूल्हे में खाना बनाना तो मुझे नहीं आता है, मेरे घर में नौकर चाकर थे, आप खाना भी मुझे बनाना सिखा दीजिएगा, फिर मैं आपको बना के खिलाया करूंगी। धन्य है पतोहिया, तो बहुत अच्छी निकरी। हम जौनी का घमंडी कहित रहेन, जौनी का यहाँ अकड़ियलू कहित रहेन, अंग्रेजी पतोहिया कहित रहेन, लेकिन संस्कार तोरे अंदर है। आज हम जानी पावा पतोहिया, हमका माफ कर दे, जौन अबे तक का कहेन, हम तोहिका जरूर अपने जौन है बिटिया के तरह मानब, महतारी वाला प्यार जरूर दियाबे, सास बन के ना रहबे तोरे साथे। धन्य है पतोहिया, धन्य, इतना उपकार करे हमरी बिटिया के साथे। आ जौन है हमार बिटिया अच्छे घरन में बेह के जाए रही, बहुत खुशी भय तोहसे। आ तो अपने परिवार का मानत जानत है, आज पता चली हमका।